अरे राजा साहेब, प्रजा के ऊपर बहुत संकट समस्या आइक बा, खाए बिने मरा जात हन। राजा साहेब, ए राजा साहेब। अरे त चापे चला आवत बाटा, तोहका ना देखात राजा साहेब पेशाब करत बाटे न? हैं, प्रजा के ऊपर बहुत संकट और समस्या आइक बा राजा साहेब। संकट आइक बा? हाँ। अरे त अबला क परजा त राजू कहत रहा, राजा राज करत हन, परजा सुख करत बा, जनता एकदम मलाई भात चापत बाटे, कहाँ से भाई संकट आइ गया? हाँ, बहुत बड़ी समस्या होई राजा साहेब। तू हमरे घरे क लक्ष्मी हऊ, सुबेरे 5 लीटर दूध देत हऊ, संझा के तोहरे नाते हमार पूरा परिवार मलाई भात खात, और का चाही हमें? ए बिनु राजा साहब कह रहे हैं कि चल के अपने नगर में घूम लिया, दिखत है, अपने जनता के देख लिए। हाँ, ई तो बहुत बढ़िया तू हमें आइडिया बताया। वैसे हमरो विचार कहिए से बनत रहा कि एक बार चली अपने नगर में अपने जनता से भेंट और मुलाकात करी। ठीक बा? अब चला रच के एक काम और तुम्हें बतावत है। हे मंत्री। हाँ? क्या तोका राजा साहब बुलावत हैं? भैया, हम तुम्हें चीन्हत नाई यही। चीन्हे कौनो जरूरत ना, अब चला तोका राजा साहब बुलावत हैं। तू चला, हम आवत है। का हो? हाँ, राजा साहब। मंत्री मिले ना? मिले हन, कहत हन आवत है। आवत है? बैठे। का करत रहन मंत्री हो? बैठे रहन तख्तवा पे। तख्ता बैठे रहन? सुरती खात रहन। सुरती खात रहन? हाँ। राजा साहेब। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और मंत्री, का हाल बा? ठीक बा। कैसे बिचवा में लड़के बैठा है? देखा साहब, भाई जवन है, जयमाल ना बैठे है, लड़कियों के हटाए दे, बैठे दे। मंत्री हो? हाँ? ई जयमाले पे ना बैठे, ई सोफा सेट है जाना। अच्छा। अब इनके बारे में तुम्हें बाद में बताउब के है ई। ई बतावा, अरे हमरे नगर में प्रजा का हाल बा? राजा साहेब, हैं, एकदम सब सुख हैं, एकदम ऐश जिंदगी जियत हैं, जान ले। राजा राज करत हैं, प्रजा सुख करत हैं, और कुछ चाही राजा? मतलब एकदम हमार प्रजा एकदम खुशहाल जीवन व्यतीत करत बा। एकदम ऐश से जियत हैं, हैं, मलाई भात खात हैं, और का चाही राजा साहेब? मलाई भात खात हैं। हम कहे कि हमें क्या करे बुलाया है? असल बात मंत्री कुछ काम रहा, लेकिन तू जा, हैं। फिर बाद में तुम्हें बुलाइत है। हैं, नमस्ते, चलते चाहे तो। नमस्ते, चला। कहो। हाँ? मंत्री त कहत हैं सब मलाई भात खात हैं। एक काम करा। हाँ। अब हम ई देखे चाहत है कि मंत्री मलाई भात है का। चला। अब चली देखा जाए। राजा साहेब, ई लवंडवा पता न के रखे हैं, समझ में ना हमरे आवत है। का भागत या हो? हाँ? नंबर एक बचिया, इन्हां हर के रहे रंगना जिन लगाए, रंगना एकरे लगाए देन। बैठा जे ढेर आवे, भागत हो। समय होइ गयो हो, चली रच के हौदी पानी के दे। का हो? हाँ, का राजा साहब? अरे पठाए रहे तोहे, देखा कुछ? हाँ। का देखा? उनकरे घरे सब दूध भात खात है, अब जौन अपने अखिए से देखा और। हाँ, अपने अखिए से देखे और प्रजा खाल। एक काम करा तू, जा ना। हाँ राजा साहब। जा और मंत्री से कहि दे कि गाय और बछिया राजा साहब अपने ही मंगवाएन, तू लेके आवा। मंत्री। का हो? राजा साहब का आदेश बाटे कि बछिया और गाय ले चला उनकरे घरे। राजा घरे? हाँ, राजा साहब के। तो कवन काम हमरे गइया बछियो से लग गई? हम ना जाने, तू खाली ले चले। अब भाई राजा साहब का आदेश काट ना सकी, चला लग चल है, ये कहीं रख दे। आओ, चला। चला। हाँ राजा साहब। लिया गइया बछिया? हाँ राजा साहब, गाय बछिया बान्ही बाटिन गोरुआरे। गोरुआरे बान्हे हैं? हाँ। अच्छा ठीक बा। तुहूँ जा कुछ आपन काम धाम देख ले। हाँ। अब फिर काम लागत बुलवाओ। ठीक। अरे कहो, राजा साहब घरे नाहीं हैं, बैठको नाहीं हैं, कहाँ गए? चली देखी ते। अरे राजा साहब, प्रजा के ऊपर बहुत संकट समस्या आइ बा, खाए बिने मरा जात हैं। राजा साहेब, ए राजा साहेब। अरे त चापे चला आवत बाटा, तोहका ना देखात राजा साहेब पेशाब करत बाटे न? हैं, प्रजा के ऊपर बहुत संकट और समस्या आइ गई राजा साहेब। संकट आइ गई बा? हाँ। अरे त अबलाक प्रजा त राजू कहत रहा, राजा राज करत हन, प्रजा सुख करत बा, जनता एकदम मलाई भात चापत बाटे, कहाँ से भाई संकट आइ गया? हाँ, बहुत बड़ी समस्या होइ गई राजा साहेब। अच्छा चला, आप बैठी तब बताओ समस्या। आवा। हाँ मंत्री, बतावा, प्रजा के ऊपर कितनी बड़ी संकट आई बा? अरे राजा साहेब, प्रजा एक अन्न नाय पावतन, भूखे बिने जाल मरा जात है राजा साहेब। बहुत संकट है, समस्या बहुत बड़ी होइ के, एक दाना ना घरे में। मतलब प्रजा में एकदम खाए का अनाज ना है एकदम? नाही राजा साहेब, एक कुछ बा वो ना, खाए बिने जाल इतना मरा जात है ना राजा साहेब, इतना तू जान ले बस अब। कहो मंत्री। हाँ राजा साहेब। अबलक त तोहे बुलाए के पूछत रहे त कहत रहा कि राजा राज करत हन, प्रजा सुख करत बा, एकदम प्रजा जान ल राजा साहब मलाई भात खात बाटे। अरे राजा साहेब, बिचवा में आई समस्या, तब हम का करी? अरे एक ही दिन बाद समस्या आई गई। ते अब राजा, समस्या जानते यार, वहाँ आ जात है, चाहे जब ही आ जाए। सुना मंत्री, तोहार उहे गइया बछउआ मंगाए लिहे, तोहे समस्या आई गई। तू हमरे साथे कितना बड़ा विश्वासघात करत रहा। हमार दादा राज किहेन, हमार बाप राज किहेस, हम राज करत हई। हमार दादा कह ग रहेन कि बेटा, प्रजा के ऊपर कौनो संकट न आवे पावे। अगर प्रजा के ऊपर संकट आवत, जान लिहे तोहरे ऊपर आवत बाटे। अब एक बात बताई, अबे बुलाए अपने चेलवा के, हे चेलवा। का राजा साहब? चेलवा के देखत है, ई मंत्री जब तू बतिये बतावत रहा हमें जवन ना प्रजा के, हैं। त हमें तोहरे बतिये पे शंका होत रही। चीज जानत हा मंत्री? हैं। तोहरे खिलाफ ई चेलवा हमार ना जासूसी काम करत रहा। तू कहाँ झूर हगत बाटा, कहाँ ओध हगत बाटा ना, एक एक पल के खबर पूरे नगर के हमार चेला हमें देत रहा। और ओकरे बाद जानत है पूरा नगर के भ्रमण किहे, हम प्रजा के अपने देखे कहाँ दुख, कहाँ तकलीफ बा। अपनो त गाय दोहि दोहि मलाई भात खात रहा, प्रजा खियाल नाय करत रहा। देखा राजा साहब, गलती होइ गई, माफ किहे। असल में गाय रही, वो बियान रहा, दूध भात हम खाते रहे, हम सोचे हम खाते, सब खात होइहैं। हाँ, सब मलाई भात छानत बाटे। हाँ राजा साहब, वही बतिया रहा। देखा, तोहार बाप जवन है, हमरे पुरान मंत्री रहे, एक नाते पहली गलती तोहार माफ कइ देत बाटे। आइंदा अगर हमरे प्रजा के साथे अइसन कौनो गड़बड़ी किहा, अबकी तोहे नौकरी से निकार देब। नाहीं राजा साहब, गलती अब ना होए, हाथ जोड़त है। और एकर ध्यान दे रहा। चला ठीक राजा साहब, तब जाई? एक काम करा, जा गोदाम से अनाज निकरवाए के, जेकर हम जौने जौने घरे में अनाज न होए, सारी व्यवस्था तत्काल 1 घंटा के अंदर में करा। हमार प्रजा खाए बिद्या, पानी बिद्या, केथव बिद्या त्राहि न करे, ताकि हमार प्रशंसा करे कि अइसन राजा के बाना। ठीक राजा साहब, तब जात है। हाँ, जा जल्दी से जा गोदाम में। आवा हो।